हे भगवान, अब हम का करी, का न करी, हमरे तो जीव का बड़ी टहल होइ जात है। यही जान लियो कि हमार जियरा सनपात है टहली से। एक जने हमरे बप्पा बाटे, उनका तो कौनो खबर ही ना रहत, होचिन खबर काव करे के बा, काव ना करे के बा, उनके जीव का तो कौनो उहै नहीं ना। और यही में काल से हमरे जुकाम पकड़ लीस, बुखार पकड़ लीस, और हमरे जीव का नरक है। जरिया कलिया तो तनी खांसी आवत है, गटैया बैठ गए बाय, बोलिया नहीं शुद्ध निकसत है, यस हमार गटैया बैठ गए बाय कलिया से जरिया। न जनी का होइगा, के हालिगा हमरी गटैया में, घिमा गटैया बैठ गए। अब आलू खेते में परी बा, पौधा झुराए गए, आलू के डठर एकदम वही में झुराए के चपक गए पवही पवही में। ओकर हिम्मत नाई ना, 2 दिन टहल कइ लइहे, 3 दिन घूमिहे, खइहे आरी वारी। कहीं हमरे बुखार धइले एक दिन के टहल के। अब ओकर चली हमरे अकेले सब खोदी, खोद के तो का धरी उठाई। कहाँ ले हमरे अकेले जांगर होइ जाए कि घर बार अकेले कइ डारी, केहू कहीं ना करेगा। जने दादा हमरे बाटे तो बेचारे बुढ़ाई गए, मान लिया उनसे सफर बे नहीं करते। निक्की बहिनी है, वो बेचारो घर ही से नहीं छुट्टी पौती। इनका तो सारा दिन घूमे का, खाए का, और कोनो टहल इनका है नहीं। जा बप्पा जा, जस तू हमरे साथे करता, ओका भगवान ही देखत है। जस तू करता है, केहू बाप अपने लड़का बच्चा के साथे करता ना हुए। जान गए कि नहीं? कइ लिया जौन करता, सब अच्छा करता हो बप्पा। कहूँ दिहाड़ी न करी तो घर का खर्चा न चले, साग सब्जी न आवे, काव करी, काव न करी, कहाँ कहाँ हम अकेला उखर परी। तो एक दिन कमा लिए तो 4 दिन खाइए बैठे बैठे। जा, जैसा हवा सही है यहाँ तू। अरे राम हो, खसिया आवत है, इतनी गटइये बैठ गए भाई, काव करी, काव न करी। भैया बहिनी हर बहुत बीमार रही हम, बहुत बीमार रही। जने हमरे बाप हैं, ये हमार साथ कबो नहीं देते। हमार लड़का बच्चा मरत हैं, जियत हैं, देख लियन का आँख उठाए के। का जानी कहाँ गई हमरे निकी बहिनी, लो गोहराए के मांग ली, चाहिए पी ली, जाई आपन कहीं करी कौनो टहल, बैठा रहब तो बैठे रहब। हाँ, मजे मजे करब, कहीं ऐसे फुर्त रहे, नहीं तो ऐसे का जानी कैसे भाई रात मारी मीजी हस। जखम बखरवा कलिए से पकड़ ली जब से। अरे वो निक्की, निक्की बहिनी कहाँ है? चाहिए लो तू दे दे, तू पी ली जाई, तम कौनो टहल करी दे बच्ची। का बा भैया, आवत ही एक लागन गोहार लगाए दिया थे तू, अलार्म लगाए दिया, न जानी केतने जोर जोर चिल्लात ही। हे भगवान, गोहरउबो गुनाह बा, जरि जाए इनका सबका। जाओ, गोहरउबो न कर, धरे रहा अपन चाय बहिनी तू। जाते हम चला जाब हम, हाँ। का करे केहू का अलार्म लगावे के रहा है? का बा भैया, काहे गोहरावत रहे? कुछ मांगत रहो का? हम टहल करत रहन, का करी? का मांगत रहन बहिनी? कुछ मांगत ना रहन, तोरे बोलिए से अघाई गएन। तू रहा के हमें कुछ दिए, हम जाते ही वैसे चला जा। अरे भैया, का हम तू का बोल देन, तू हमारी बोलिए से अघाई गयो। इतना काहे इतना गुस्सा ना लाल पियर भा बाटो? तोरे माथवा पर से पसीना चोता मारे गुस्सा के। हम तो भैया तुका कुछ कहबो ना बन का इतना गुस्सा ना हो। काहे न गुस्साई? काहे न गुस्साई? आ तू का गोहराई थे जना अलार्म लगाए ही। हम हरदम अलार्म लगाई जब गोहराई। तो का करे तू का गोहरउबे बहिनी? का करे के तू का अलार्म लगावे के रहे? अब तुसे न बोलबे करब, न तू का बलउबे करब। जौन हमें लिए के रहे, जौन हमार खाए पिए के मन कहे, हम आपन खुदे बनाए खाए लेबे। तू रहा दिया हो बच्ची। जा रहा दिया भैया, फिर हम अब हम रोवे लागब। हाँ, तू हमसे गुस्सा के जाता कि तो बता दिया तू का मांगे हो हमसे। हमसे गलती हो गई भैया, अब ऐस गलती ना करब भैया। हे भैया, का भावा, काहे का तू गुस्सा गयो? हम तो तुका कुछ कहबो ना बहन भैया। जाने निकिया फुरे रोवे ला का लागत है हो। अच्छा चला ठीक है, चुप हो जा, कुछ कहबो अब ना, गुस्सा ना आ जा तुसे, हम जान गए नहीं। चाय मांगत रह जाते ना लोग होते के तो हम गरीब हमका फूक एक ताई वका। चलियो का आग लगा दी, बर जाए अकेले हमें, हमें सब खाबे वका। एक ठा गोहरा उतरन की चाहिए बना, वो तो दे दे, तो पी ली जाए, कुआ तो लाई तो का। हाँ, नहीं तो नहीं, परी रहे वहीं बरे। हम ना जा खोदे खा दे ओका। ए भैया, तो काहे इतना गुस्सा ना तू हमरे ऊपर? अलुइया खोदे के बा। चला अलुइया हमहू खोदाए लाओ। का करी, का बैठी रही थी घरा में? हमहू तो टहलिए करी थी, जौन इतना हमका गुस्सा आता है भैया। अब का करी, आज चाहिए बनान दिया रह गए, चीनी चाय पत्ती ना रही है भाई, दादा से मंगाए, तब चाय पानी धरे ही गरमाता है। तुम्हारा हमरे ऊपर गुस्सा आ जाता, का करी का न करी, हम तो बहुत घबराई जाता तुमसे सबसे भाई। ई का कह दिया निक्की बहिनी, चीनी चाय पत्ती ना रहे, कलिया काहे नहीं बताऊ हमसे? लाइके धइ न दीत। का करी भइया, भुलाइ गएन बतावे के तो। अब ये जुनिया बनावे चलेन तो होसानेन तो मंगाएन। ए निकिया, का भाई भुलाइ गइस रे बतावे का, का भाई नहीं ना? तू आइ गए टपक परे कहूँ से, बता दी का नहीं ना। तोर हड्डी चुकी बा, जा तो एक ला देते हो। खतम है भाई, तुका करो मतलब बा घर मा काव बा, काव नहीं। तुका खाए से मतलब बा, तू खा लिया था घूमा, का पूछे आवा हो कि काव बा, काव नहीं ना। हे भगवान, ये तो हमका यस जरत हाँ देख के, जैसे तवा पर के रोटी जरी जात है। यस हमका पिंटू अउ देख के जरत हाँ, इनके बोलिए से हमारे, इनका फार खाती है हमार बोलिए इनका। ठीक है भैया, जो हमार बोलिए तुका फार खाती है, ना बोलबे, काहे घबरान हो तू? हाँ, ना बोला करा तू। अब बोला करा तो जितना का करी उतना, जितना जितना रहा करा घर में उतना ले आवा करा। जान गयो कि नहीं? नहीं पूछा ना करा का मांगे, का खतम बा, का मंगावत है निकिया, का ना मंगावत है। काव नहीं ना जो तो उतना मार गरमान हो, बताओ है। ए बाप पूत हरदम लड़ाइन पे उतारू रहत। इनसे बाप पूत से त हमउर हारी जात है। ऐसे काल बरस बरस के रोज होली रही, काल को एक झटापट होइ गए, न ओझिया बनी न गोझिया बनी, इनके दुई जने के जाती। जात रहे सामान लावे, बप्पा आइ गए, एमे दुई जने लड़े लागे, गरमाइ गए, कुछ लवाई नहीं गए, झनक भनक के गए बारी बैठी। वैसे आज फिर का जानी कहाँ बप्पा टपक परे आइ के। बप्पा तो हमार वैसे हैं, मजाल नहीं ना घर का एक टाल छुई लिए। कहाँ ले हमारा अकेले पिंटू भैया करा करे, ऐसे और इनका देख के गुस्सा आते कि न घरे का टहलिया इनसे सपरे, न बहरवे टहलिया इनसे सपरे, बहरवे से लाइन कमा के धरे घर में तो छुट्टी मिली रहे। घरे से जात बहरे करे, बहरे से जात घरे करे हमार भैया। काहे इनका देख के गुस्सा है। बहुत पूछता सौकिया ना, ना का चुका बा घर में। चीनी चाय पत्ती चुकी बा। जा 1 किलो चाय पत्ती खरीद लो, 10 किलो चीनी। पैसा है जेबी में। पूछत तो हो का बा, का नहीं ना। निकिया तो बड़ा पूछे वाला होइगा, हवा, हवा। मुँह फैलाया जाए, माछी चली जा मोए मक्का तोरे। बहुत ज्यादा हमार खिल्ली ना उड़ावा, नहीं दिया है तू ही चट्ठा भाई तोरे कनपटवा पिंटू नहीं के। बहुत तो पैसा, पैसा या धरे, देखा, 500 रुपया धरे, ई बहुत रुपया के तार तूरत हो तू, जान गए कि नहीं? 10 किलो के बात है, 10 किलो चीनी लाओ, चाहे 2 किलो चीनी लेके चला अब दुकान पर से, है नहीं तो। चलो भला तो खिल्ली न उड़ाए, लाओ 2 किलो चीनी, बोला लाओ तो, नहीं तोरे कबूलते ना कि हम कै रुपया धरे, जेब में कै रुपया ना धरे। उड़त तो हो कलिए से गांजा भांग पियत हो, कलिए होलियन का पी के बुलबुला रहे हो, भाई का जानी उतरी कि ना उतरी तोहरे, काला भरे हैं आई।